धुंधा प्याड़ा तुम तीनों के तीनों बनावे बैठ गए। कस्सा के बनाए मने कस्सा के बनाए, एक बार पूछ नहीं सकतू रे, पूछ पछोर के बनावतू तो हम भी नहा कर देता। इनसे पूछ के धुंधा प्याड़ा बनौबे? अरे करे के हमका सब कुछ, हमका तीनों जनन कही है, तुमका करे के बुढ़ंचा चाहे आज करी चाहे काल करी। घुघुटाई तो हमरे बात का मतलब नहीं समझा, मतलब ई है कि कौनो लड़कन का अगर दीस तो हमसे बेजा ना होई। हाँ समझ ली, बना के धर दीस, लड़कन का कौनो ना दीस ना, तुम पंचा तीनी की तीनी ली लियो जब तक पूजा पाठ ना हो जाए। बड़काई जिज्जी, जलाव होइगा कि नहीं, ई बताओ पहिले। हाँ, होई गवा जलाव, अब बस इतने बहुत है। अरे जलाव होइगा हुआ तो बड़काई जिज्जी हियाँ तीनी दिया वह करैया वह कौछिल, इनके वह मुँहे पहिया बुढ़ंचा के मारी वह कौछिल, जरी जाए, चली जाए हियाँ से लिपि लिपि है चाटत। या बाप रे बाप, हियाँ से भागे ले, निकल ले चुप्पे चुप्पे, नहीं सही में कहूँ कौछिल चिमचा ना मार दिए तो हमार जिंदगी बर्बाद हो जाए, जिंदगी। अब्बे हमरा नहीं चाहिए, अब्बे और जिया चाहिए, जिया चाहिए अब्बे। कहाँ का जातू बुढ़ंचा रह जा, ले लिया ना, ले लिया प्रसाद, तो वही के बाद ही जाओ आई सहूर।